ओ छोटू, इधर आओ। का बाटे? सलाम ठोक। तो सही में बड़का बदमाश अबे पकड़। अबे हमका नाही, उनका सब पकड़ सारे। जानता चड्ढा लाल? नहीं उस्ताद। अबे पूरी बतिया सुन लिया कर, बीच में टप्पा से बोल दिया थे, भाई मारा दे थोड़े भाई। क्या बताओ? बोला उस्ताद। रायबरेली जिला के सबसे बड़का गुंडा हमें है ना, जब कमर में पिस्टल लेके चलिस ना, तो बड़े बड़े बाहुबली सलाम करत, लेकिन तूका लागत होए हम फेंकित है ना? हाँ, फेंकत तो। चड्ढा लाल, अबहिन के अबहिन तुका अपन खौफ दिखाई। वह दुइ ठी लौंडन जाता है, अबहिन हमका देखते बान सलाम करिहैं। ओ छोटू, इधर आओ। का बाटे? सलाम ठोक। तो सही में बड़का बदमाश। अबे पकड़, अबे हमका नाही, उनका सब पकड़ सारे। गजब बेइज्जती है। उस्ताद, दोनों लौंडे भाग गए। हम कुछ नहीं जाने, हमका दोनों के दोनों लौंडे अबहिन चाही, नहीं जाता खैर नहीं ना। ठीक है उस्ताद। हाँ, अब अड्डा अपने लेके आवा, ठीक? ठीक है। हाँ, चल। ओ मागो टुरुला। जलवा है हमारा। उस्ताद, उस्ताद, इनका मिनट पकड़ लेके आ गए। दोनों पकड़ के लेके आ गए ना। का सारे दोनों मिला बड़का गुंडा से नहीं डराते? जानता है मुन्ना भैया नाम है, मुन्ना भैया। अब भैया यही बंदूकिया दाग दे, इधर दाग दिखा चड्ढा। दाग दे, दाग दे सारे के। नहीं यार, आज कुछ नचाव मना। चला इनका खमियन कर, ले चला दूसरे अड्डा पे, नचा हो जाए। उस्ताद, इनका दोनों उठा लावा हियाँ। चड्ढा लाल उठा लाया, लिया इनका पकड़ा या एक आध ठुमका लगा दो, खमिया कर। नहीं, नहीं, नहीं। लेकिन गाना बजा, उठाओ लहंगा, बिना छोड़ा दे। हाथ सारी बाहर।